साहेब। ठीक है। साला मुर्गी बना गया। चल, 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 साहब। अरे, पकड़, पकड़, पकड़। का हो पांड़े, कुछ पाया ओया ना का? हाँ? बड़ा तोहरे किलनी उलनी लाग गया है यार। हाँ? अब केहू दाना पानी दे वाला ना है हमरे पांड़े। ओ! का बकवा? हाँ बाबू। का हियाँ? कुछ ना है, नहीं, पांड़े के सोहरावत रहे कि किलनी उलनी लाग गए रही, वह निकालत रहे। जिंदगी भर सोहरावा करबे? का करी बाबू, बतावा? तो कहूँ कमा धमा जा बचा पैसा। कहाँ जाई कमाए? हमरे चड्ढवा मा। आ देश परदेश नहीं ना? देश परदेश कहाँ जाई कमाए, बतावा? आ दिल्ली बा, चंडीगढ़ बा, मुंबई बा, चाहे यहाँ कलकत्ता जा, चाहे जहाँ जा। बम्बई न जाब, हुआ बूढ़ा चढ़ा। सारे बड़ी बड़ी कंपनी हुआ है, कंपनी चलती है, वहाँ हमारा ही काम करता, तो का बूढ़ा चढ़ा बा? हम जाब अब ना बाबू, कतो कमा उमा। तो कहाँ जाबा? जिंदगी भर एनही सोहरउबा, एनही तो खाना पीना देहे, पैसा नहीं है। आ, ये कर हमार उम्र बीत गए। अब की पड़वा रहने, आज तक बच्चा नहीं कहीं सोहरावत। अरे तोहरो यह उम्र बीत जाए। बाबू, पड़वा कतो बच्चा करे, भैंस बच्चा करे, छठियाई जा का बुढ़ाई दाँव तो। हाँ, हाँ, वो ठाठ जाम भैंसिया रही, भैंसिया। तो ये बोला ना। तो घोड़ा साथ तू कमा जाबे कि नहीं जाबे बेटा, बाम के साथ साथ? हम कमाए उमाए न जाब कतो। काहे के न जाबे? हम मजूरी करे न जाब, इतना पढ़े लिखे ही, हम मजूरी करे न जाब। ससुर नाती पढ़े लिखे बाटू, कहूँ नौकरी ओकरी मिलत बा? हाँ? जिंदगी में नहीं सोहरउबे। तो का करी, जाई दिहाड़ी करे? अब का करबा? हमसे दिहाड़ी करा न होए, समझा? तब का करबा? हमार कुछ न करा होए। तो को सारे जिंदगी में हम बैठा खवाउबे? पड़वा भाई का चाट करे, पैदा करे है, हाँ? तो का जिंदगी में हम खवाउबे? सीधे बैग उठावा, निकल ले परदेस। नहीं, मार मार आज चमड़ी उधेड़ लेब हम। अरे अंकुर, निकल सीधे ये। जब देखा तब बिगड़ते रहा था तू। अब का करी? तार पूजा उतारे? हाँ? सीधे बैग पकड़ ला। चला ठीक है, हम जाते हैं। आ जा सीधे परदेस, दो पैसा कमा। इनको सारे में सोहरा पैसा मिले। ना, ठीक। चल साले, हट। हाँ साले, हम बेच ले। क्या टेंशन में हाँ? 20, 20 दूना 40, 40 दूना 80। बतावा, इतना लीटर दूध चला गवा, ए डेयरी पर से एक्को पैसा ना लइके आवत ह, कैसे घरे खर्चा चले? पता नाहीं का करत हैं ने। का वा करती है रे ते? ये जौन दूधवा लइ जात है, हाँ। ये पैसवा जोड़त है, केतना पैसा होइ गया, आ तू जौन दूध तो लइ जात है, मगर एक्को पैसा लइके आवत है घरे, डेयरिया पर से लावत है तो। फालतू बात जिन करा। हाँ। अब बाबू अबे बिगड़ा रहन है। हाँ। जानती है? हाँ। हमका बहियावत हाँ कमाए बिना। अच्छे। हमार बैग वैग तैयार करे और हम जाब कमाए। बैगवा तो हम पहले से तैयार कई के रखे रहे। तू सोचत या कि हम भाग जाई यार? हम तो लखत रहे तू कब कहबे कि हम परदेस जाई जो अटे। जाइए कम से कम घरे खर्चा पानी चले, कमाबे ना दुई पैसा का। अच्छा, हाँ? ठीक है, जा हमार बैग लेके आओ, हम भागी यहाँ से। तोहार सबके जौन चाल है ना, कैसे रहबू तू? आ, कैसे रहब, जैसे रहे के चाही। हाँ। चला ले आवा। ले, हम पहले से भर ओर के रखे रहे। चला ठीक है, ई मौज करू जात ही। जा। जा, अब धई देता, चली घरे काम कर लिया। बताओ बा, ससुरे दूध माथा तक कम पड़ा। दूध माथा तक कम, बाबा हरे चला गए ऊपर। कतहूँ परदेस के मुँह नहीं देखे ससुर। खुश रहा, खुश रहा। चला कौन का है बाटी के टोकर। ये बताओ बेटवा। हाँ बाबू। मैं बाटी कौन का इज्जत रखा। जा तू पैसा कमाया ठिकाने से, और टाइम से खाए, खाना वाना खाई जाए, ठीक बा? हम कमाए ना जात ही। तब से कहाँ जाती है तू, हाँ? हम हम जात है जंतर मंतर। तू जात है जंतर मंतर में? सारे खतम होइ गया है। न्यूज व्यूज देखा है कि नहीं रे? हम जाब हुआँ तक, हमका पहुँचे के है बस। पहले ई बताओ। हाँ। तोरे नशा दबा बा, सारे पहुँचे के बा। हाँ। तो न्यूज देखे कि नहीं रे? हम न्यूज ना देखे ही। का देखबे? का देखबे रे? दिन में होई मेहरे के लूंगा मुझे लगा, का देखबे सारे तू खोले के? सारे में पेपरा माउल भा है, जंतर मंतर सब खतम होइ गया। जौन धर्मेंद्र प्रधान है, इस्तीफा दे। तो कब सारे को पता बा? हमका नाय पता रहा, लेकिन हम जाब जरूर हुआँ तक। अब एक समझौता ना भवा। मतलब तो जाबे लगे देखे। हम लगे देखे जाब। कदम में हर लगे देख बैठा रे। हाँ? न्यूज के ढबा चला बा, पेपर अखबार के ढबा चला बा। समोसा खाबे रे? बाबू देखा, हम जाब तो जाब बस। अच्छा, हट जा, हट जा, आँखी सामने हट जा, हट जा, हट जा, हट। घर एक सारे, तो सारे कहाँ सड़क सवार होइ गया है जंतर मंतर के। बतावत है कि न्यूज खतम होइ गया है, नहीं मान के जा, चार लाठी पाबू, चली आबू, जा। का ननकवा? हमरे बाबू, हमार मेहरारू मिल के जौन नौटंकी करे हैं ना, हम सब जानत ही। का हो चिखुरिया, आवा चली घूम आवा जाए यार। अरे जंतर मंतर जात ही यार। अरे भले खतम होइ गया है यार, हुआँ तक पहुँचब जरूरी है यार। चलत हो, आवा चली। चला ठीक है, चरावा फिर खसी, ये चरौते रह जावे, हम जात ही। कहो काका। कहो भैया। अरे काका, उठा बैठा, का आराम करता दोपहर के हम तो हो। कब हो? कहाँ गएन? को? अरे हमरे यार दोस्त यार नहीं, अरे लड़कऊ। का करबे? का काम बा रे? बहुत जरूरी काम रहा आज। का काम बा? आज पूड़ी रहन ही। हाँ। और रुचिया तो बिरहा रहन। तब का करी? तो हम कहे उनका लिया जाए, आराम दिन में पूड़ी खावा जाए और रात में बिरहा सुना जाए। गौरव यार, तू ही बर्बाद करे है हमें बेटवा को। जब देखा कतहूँ नौटंकी, कतहूँ ऑर्केस्ट्रा, कतहूँ मुजरा, ये देखा जा रहा रे। उनके पढ़ाई में जा रहे, 1.5 बीघा खेत हम बेच दे। अड्डा मान खोखैया करन खोखैया हमका। यह उनका पढ़ाई रहा, ऑर्केस्ट्रा रखा बा, बिरहा रखा बा। और तो कहे कुछ करे के चाहे ना कि कहूँ निकल जाए, दो पैसा कमा। हाँ? यही बारे में बोलावा नहीं है, मगर कहे रहे नहीं, अगर कतो पूड़ी होए, बिरहा उरहा हो, बतावा करा, हम चलब साथी। हाँ, हाँ, काहे नहीं जइहे? काहे नहीं जइहे? तोहिन बर्बाद कर दिया, कुछ नहीं। देखा काका, हमका कहे रहे बोलावे के, तो हम आए रहे बोलावे, ठीक बा? ओकर सारे का डांटे सबेरे, डांटे पे सबेरे, डांटे सारे का। हमका निकल जाते परदेस, कहाँ बा, कहाँ जाई, हमका ही चड्ढम कमा। हमका सारे बम्बई है, कलकत्ता बा, चाहे जहाँ जा, चंडीगढ़ जा, कहा बा बम्बई में बूढ़ा चढ़ावा ना जाओ। अच्छा बताओ, बम्बई में बड़ी बड़ी बिल्डिंग गली बा, कुल कंपनी खाली बा, सब काम करता है, उनका ना बूढ़ा आए बा। हाँ, वो तो बात सही है, तो है। तो गएन? डांटे सारे भाग भाग लेके, हम तो कहे यार बा सार कमाए। तो कहाँ गवा? भाग सार जंतर मंतर मा। अरे काका, देखे ना, वो लाठी गिरत गया है। वह तो सारे समझाए है कि जा जिन ते हुआ, लेकिन भोरे सार मारे नाहीं भाग गवा। खतम भले होइ गया है, पर अबहिन मोर्चा जारी बाटे। जा रे सारे, कहाँ दो चार लाठी पइहे तो भाग सही होइ जइहैं, हमका का करे के बा? जा दे, हमहू कहे जौन अटे, जे बुलाए आई। अरे सुन! हाँ। आवाज के बाद सारे मैं घर दिखा जिन पड़ा तू। ठीक बा? तोही सारे बर्बाद करता है। अब हइये नहीं है तो अउबे का? हाँ, अब दिखा जिन पड़ा, जा। हाँ, जा, तही अकेले देखी उबे का। हाँ, हाँ, जा, जा। तो सारे कहाँ? पट्टीदार सारे के घोटन नहीं। कब लड़के ताई पढ़े लिखे हैं, सारे बर्बाद करम लगा रही है कि चला कट्टा दिखाई, मुझे दिखाई, नौटंकी दिखाई। का सारे कहाँ घर रखबो ना यार, सार किने ताई भरे रे, का सारे का। उधर घर राउ रहन है, कट्टा डकम मर गए है। ऐसे ये सार बात सीख ले बा। जा सारे, तोरा बेड़ा पार बा। हूँ जल्दी आराम कर, बाबा से पिरात बा। का हो भैकरा? का हो? काहे बिना लंगड़ात हा हो? अरे यार, जिन पूछा। का भा? का भा, का बताई यार, बतावत कहीं लाज लागत बा। अरे बतिया का भा बाबू? अरे यार, जानता है ना, इतना दिन से इलाहाबाद में तैयारी करत रहे हैं। हाँ, हाँ। तो यार, वही नौकरी वोकरी चक्कर में जात रहे हम, जौन जंतरवा मंतरवा निकला बा। अच्छा, तब का भा यार? अरे यार, जात रहे वही में धरना दे सबके साथे। ई चौराहो मार के लाटा कइ देहेन यार। गठिया मारे यहाँ घूम गया है, हमहू आई गया है। अरे यार, हमहू जवइया रहे यार। जिन जा भा, हमार कहा माना तो। हमार कहा माना, जिन जा भा, ना तुहूँ ऐसे भचकबे। तोहका ना जाए देहेन, देख ले, हम जाए के देखाई तोहका कैसे निकल के जाए जात है। जा, जा, नमक खून है तोहरो, जा। जा रे, ना जा, मत पता लागे। अरे यार साहब, जब तोहरे टाइफाइड बुखार पकड़े ना, त हमार बकरिए काम दे। जब पकड़े तब पकड़े। अबे जनता के सुरक्षा करे बरे वर्दी पहिरा गा है, ठीक बा? ठीक बा। आई बतावा। हाँ। कै लीटर देत बता बकरी दुधवा? कम से कम 2 लीटर दे। आ देत का करता? ओका ना खुजड़ी बांटित गाँव में। का यार हवलदार? हाँ। छेड़ी खुजड़ी कतौ बांटी जात है का? बांटी जात है, बिल्कुल बांटी जात है। अरे यार साहब, आज छुट्टी मांगत है, तुमका छुट्टी ना देहा। ड्यूटी ज्वाइन करे हा, ड्यूटी करे खातिर कि छुट्टी मांगे खातिर? साहब, आप बहुत इमरजेंसी रहन जाता। का इमरजेंसी बा? हमार बकरी गर्भवती रही, आज ओके बच्चा करत रही। तो का, ओका पकड़ता का? अरे यार साहब, जानवर है, बिना पकड़े कहाँ देइहें, बताओ तुमका? इहो तो पकड़े के बा ड्यूटियो। एक तो आप अकेलो कइ सकत रहेन, मगर हमरे घर में केहू है नहीं ओका संभारे वाला। हम कहा त ही अकेले ही सड़किया पर रहबे, हियाँ देखत हा कितना सुनसान एरिया बा, कौनो रेल देहेन त का करबे अकेले ही हम? अरे यार साहेब, थाना में औरो हवलदार अहाँ, औरो पुलिस वाले अहाँ। जानत हा, हमार तहार बाबू बैठा दे बदे तहार ड्यूटी हियाँ लगवाए ही, ठीक बा? और सब कहाँ हुआँ बॉर्डर पे हाँ। और बकरी कुछ हो जाए तो हम का करबे? अरे यार, तोका बकरी के लाग बा, हियाँ देखत हा पूरा पब्लिक परेशान बा, हुआँ देखत हा दिल्ली में जंतर मंतर में कि नाहीं? तोका बकरी के लाग बा। अरे यार साहेब, ओके दूध जौन आटे 100 रुपये लीटर जात है, ठीक बा? सही कहता है, बहुत महत्वपूर्ण होत सबसे महत्वपूर्ण होत है। और कहा दे हे हवलदार? हाँ। तनी ध्यान देहे रहा। देखत हा हुआँ बॉर्डर में कितना हंगामा होत बा। बिल्कुल, बिल्कुल। और कौनो एक चीज जाए ना पावे। बिल्कुल। बच के। तनी देखे रहा, देखे रहा, देखे रहा। सरकार कहे बात ध्यान देवे करा। हाँ, तनी देखे रहा, देखे रहा, चल के देखत रहा, देखत रहा। के आवत बाबा? बैग ले है। तो सार चड्ढा उड्ढा पहिरे बा। ई लंगड़ात बा काहे बिना? नाही लंगड़ात, तार नजरिया खराब ही है। ई तो लगा भैया, पता लाग जाए। हाँ, हाँ। आवे दे। आवे दे। लेकिन ध्यान दे रहा, जाए ना पावे। अरे, कहाँ से जाए थे की? ठीक। दिमाग लगावे के पड़े। हवलदार। अरे साहेब, ज्यादा अनहर बाटे। रोको, रोको पहले। ए, रुको। ए! के है भैया? खड़ो, खड़ो। के है? हवलदार है, हवलदार। अरे यार, पुलिस वाले हैं। कहाँ जा रहे हो? साहेब, राम राम। राम राम। कहाँ जा रहे हो? साहेब, जात ही मांगे जाते, ऐसे खावे। बैग लेके जाता है मांगे? अरे साहेब, सब इम लेहे रहित है, आपन कपड़ा लत्ता है का। घर कहाँ बा, घर, घर? घर ही हिलामपुर में। हवलदार, बैग चेक करो। बिल्कुल, यहीं पे खड़ा है, थोड़ा छोड़ो यार। पता लगा ऐसे ऐसे अंधे के रोल करके बम लेके चले गए पूरा इंडिया में। साहेब लोग भागे। अरे यार, कहाँ जाएंगे हम? हमें बहुत हम तुम लोग को चोर दिख रहे हैं क्या? साहेब, हमें बहुत सामान। साहेब, दिखाते हो तो कौन दिक्कत ये रही? शांति से खड़े रहो। साहेब, 500 रुपया मार दी। नहीं, तुमको मार देंगे हरामखोर। चेक करो और चेक करो और चेक करो। साहेब, होइए जाइए अब। अरे रुक जाओ यार, जाओ, तसल्ली रखो। देख रहे हो इतना हंगामा चल रहा है। कुछ बा ना है। कुछ नहीं है? ना, कुछ इसमें देखो बीच वाले में। अरे साहेब, ओमे का होए, गरीब मनई जिन परेशान करा जाए। रुक जा साहेब। अरे, अरे साहेब, ई का बा? का बा? अबे ओए! का बा साहेब? ओए! हाँ। ए महिला का वस्त्र कहाँ ले घूम रहे हो, हाँ? अरे साहेब, वही बैगिया धरी रही, अपन कपड़वा डालत रहे, आइ गिरा हो ओकर कुछ सामान वहाँ। अच्छा, शादी हुई है इसका मतलब? हाँ साहेब। एक काम करो हवलदार, रखो, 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 रखो। साहेब, एक ले जे मेरे। हमेशा भाई चुगलखोर करते हो। सुनो। हाँ साहेब। बैग ले लो, सीधे लौट जाओ घर, ठीक है? आगे बहुत ट्रैफिक है, ठीक है? वहाँ हंगामा चल रहा है अभी, ठीक है? साहेब। हाँ। जाब न त हमार लड़का बच्चा खाए बिना मरी। हाँ, हाँ, गाँव में अपना काम धाम करो, वहीं लड़का बच्चा जियाओ, ठीक है? जाई साहेब? नहीं, नहीं, उधर नहीं, लौट इधर, अरे, इधर जाओ, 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 जाओ। जा, जा। नहीं, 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 नहीं। साहेब, हवलदार, बहुत रिस्क वाला काम है, ठीक है? अंदर का कर लिया, अंदर का कर लिया साहेब? साहेब, जाए जानते हो। जाए दे साहेब, नहीं लड़के बच्चे मरिहैं। नहीं, नहीं, एक काम करो, तुम पीछे लौटो। अरे पीछे लौटो। साहेब, जाए दे। जाओ, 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 जाओ। जाए दे साहेब। उतरो। जाए दे साहेब। अरे यार हवलदार, तुम नहीं समझ रहे हो। साहेब। साला चूतिया बना गया। चल, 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 साहेब। अरे, पकड़, पकड़, पकड़। पकड़ साले को, पकड़। हवलदार। कहाँ गया साला? हवलदार, इधर आओ। जाने दे साले को, इतना साला उझास है, खेते खेते भाग गया। अरे साला, दिमाग खराब कर दिया। तुम्हारी ही गलती है। साहब, चला। कहाँ चले? तुम्हारी ही गलती है, अगर कुछ बात होगा, तुम्हारी ही नौकरी जाएगी, ठीक है? ठीक है साहब, छेनी बेच, दूध बेच के जौन हम अपन गुजारा कर ले। चलो, चलो। हाँ।